परधनवा जवन बा ना, अरे सार 4 साल 8 महीना मलाई काटे बा, पूरा गउँवा के रुपयवा लूट के धइ लिहे बा। बहुत चढ़ाए बढ़ाए महतारी, तब जाए के तैयार भौ परी लकड़ी भेजवावे बदे। हम कहे, तोहरे प्रधान रहे कवन फायदा, 40 घरे चूल्हा नाय बरत बाटे। भैया, कहाँ बरत बा चूल्हा, लकड़ी? इहे कुल गलत है महतारी, सब गैसे पे आधारित बाटे ना। अब प्रधनवा जवन है ना, बहुत मला माई पलागी। का हो प्रधान, बाटा नाय का हो? के हो, तू काहे घरा में राजू? अरे भाई, काहे चिन्हबाई करबा हो? भगत कक्का, पलागी। खुश रहा प्रधान, खुश रहा। बैठे। कहत है प्रधान। हाँ। खूब लूटा राजू। का भा हो? अरे देखत है कुल मड़इये रही राजू, घर बनवाए लिहा वीआईपी एकदम हो। हाँ, राजू देखत है मड़इये कुल बटो कि एक घर बनवाए हो, आँखी में करके लिया तोहरे। अरे भाई, अब देखत बाटे, हम कहे प्रधान। का भा हो? अरे कुछ सुना है? का सुनी राजू? सुना ना है कुछ? हाँ, देखा है, इसमें मोबाइल में रिचार्ज बा नाय। एक नाते न्यूज फ्यूज पे कुछ देखत दाखत नाय है, कुछ अता पता बा नाय हमें। कहो राजू प्रधान। हाँ? 4 साल 8 महीना तो खूब लूटा। और राजू तोहरे मोबाइल में रिचार्ज ना आए हो? अरे राजू, प्रधानी जे करत है ना, ओका पता, तुहैं से का, तुहैं से खाली बोला के बाटे के लूटत बा प्रधानवा, और का? हम कहे तब कुछ सुनत ना है, कुछ देखत ना है, कुछ जानत ना है बाटे। नाही भा, जाए तो ना जाना, मूड फाम खराब जिन करा हमार, काम का ओकर डायरेक्ट बतावा। अरे भाई, अब काहे के जानबा, प्रधानी के मलाई कटतै है, गाड़ी ल खाए खाली सोवत बाटा। अब जनता का बा, कैसे बा, खात बा कि मरत बा, ओसे तोसे का मतलब? जब वोट लेइक होए, अउआ, अरे दादा पालागी, कौनो सेवा हो त हमें बताया हमरे लाए। अब आज तोहैं नाय देखात कुछ। कि मरा ओरा का हो भगत कक्का? अरे मरा ना राजू। तब का राज उठे ना डेरवाज की गाल फाट गई। अरे देखत बाटा, युद्ध चलत बा, इहो न जानत होगा। राजू, एक दाय बताए कि रिचार्ज ना मोबाइल में। का जानी? बतावा तू का जानी? अरे त राजू, तू तो प्रधान के नाव कलंक है, तोहका हम सब जिताए के बहुत पछतात बाटी। कहो राजू, तोहका मदद करे के चाहे, तोहरे मोबाइल में खुदे रिचार्ज ना आवे। त का करी हम, बतावा? अरे देखत बाटा, पेट्रोल नाय मिलत बा, ओकरे बाद गैस नाय मिलत बा, जनता खाए बिदे मरत बाटै, परेशान बाटै, तो एका कुल ना तोहे देखे के बा? बाऊ खदान है जवन सबके देवाई दे जना, ओका कुल हम मंगावत है। सरकार से रुकब तो सरकार पठाए, हम का जानी राजू करे बारे में। अरे सरकार पठाए तो ठीक है बाटै, हम कहत बाटी 10-20 सिलेंडर के व्यवस्था कइ के गाँव में बंटवाई दे। अरे तोहरो जज्बा बन जाए राजू। काहे भाई, बाप खदान है, हम तोपे है सिलेंडरवा पे ले जा सबके दे दे बने। बतावा था राजू, ये तो। हम कहे राजू प्रधान, 4 साल 8 महीना मलाई काटत बाटा, 3 महीने बचब सामने चुनाव बाटै। अब यह 3 महीने के बहुत अच्छा तोहरे पास मौका बाटै। सात प्रत्याशी अपने ग्राम सभा में लड़त हैं। अब एक्कौ प्रत्याशी नाव ना लेत बाटन, जनता के ऊपर रच्चौ ना खियाल बा, हमारे ग्राम सभा के जनता का करत बा, खात बा, पहिरत बा, कैसे मरत बाटै। देखा प्रधान, सब कहत हैं तोहे वोट दिवाए है प्रधान के, और तोहरे कहे हम सब वोट दिए बाटी। हाँ, भगत कक्का जिताया फिर अब की ऐसे बना रहा है बात व्यवहार चारा गो। देखा, जिताऊ प्रधान फिर तोहे, लेकिन हमार कहा माना, सब रोज सबेरवा सजवा मेरे यहाँ पहुँचा है। गेहूं चाउर चला दुकान से देवाए दे, नून, तेल, गेहूं, चाउर, जौन चाहे चला देवाए दे दुकान पर राजू। ओकरे पीछे बारह भाग बात बात है। हया यार प्रधान एकदम फटिचरई। का भा राजू घर मा? अरे राजू, गोहूं चाउर तो सरकार खुदे महीनवा में गांजे बाटै। सब जात हन, चाप के औंठा लगावत हन और चाप के साइकिल पे लाद के लेके आवत बाटेन। राशने का और नूने तेले के नाय कमी बा। तब का? गैस नाय मिलत, ओकर कमी बाटे। कहत बाटी उपरी और लकड़ी के व्यवस्था कई के 40 घरे पहुँचवाए द्या, 3 दिन से उनके से घर खाना नाय बना बा। और तोहार बहुत बड़ा एहसान हो, 40 घरे के वोट तोहार फिक्स होइ जाए। भगत कक्का, बात अबहिन सही बोला है। और एक बात सुन ल प्रधान। लकड़ी उपरी घरे घरे भेजवाए द्या, और जितनी भौजाई हैं, जाना, कहे से भाई चूल्हा पे खाना बनइहैं तो उनकर मुँह खराब होइ जाए। एक नाते 1000-1000 रुपये सबके दे दे, खाना बनाई ले, जब मुँह खराब होइ जाए, जा घनश्यामपुर में अपन ब्यूटी पार्लर फेशियल करवाए ले। चूतिया देखा थे, चूतिया राजू। उपरी देवा देब लकड़ी, अब मेकअप फेकअप हम ना करावे जाए, जाना केहू के। पैसा राजू देब, चूतिया देखा थे यार। यार प्रधान, जब ओटवा लेके होत है, तब तो गोड़वा गिर परबा, भौजाई, ओटवा हमइ क दिहू, हैं? ओकरे बाद दारू, मुर्गा, मछरी, तेल, मसाला, अल्ट्रासाउंड, घनश्यामपुर, बदलापुर, जौनपुर, आजमगढ़, जेका जहाँ जाए के होए, ओका बिदे एकदम सेवा रहे। अब जवन कहत है, वोट सबसे बड़ा मौका बा वोट बनवे के। हाँ, भगत कक्का, बात सही कहत है। हमार का मनता, चलतन अब्बे लकड़ी देवाई दी, तोहे सबके बाँट देता। चला, चला। चला प्रधान। भगत कक्का, देखा था लकड़ी कुल, देख ले बढ़िया से, जेका जितना जरूरत हो तुरंत जा लकड़ी पहुँचाई के आवा अब्बे। अच्छा ठीक, तो हम कहे लकड़िए और कुछ हो? हाँ, लकड़ी लाई जा, चला हवा उपरी बाटे, बिठौर बा, चला वहीं, ओकरे बाद एका पहुँचा के उपरी लाई जा झनाझन कुल। चला हम बिठौर लगे चलते तब ले। चलो। अरे, लकड़िए पे हुए। भगत कक्का भाई आवत होइहैं, कह दे, "हे कक्का, लकड़िए यहाँ बा, इहे ले जा, देता चलते तब ले उपरी के लगा हम।" का हो प्रधान, हम तो हरिये जात रहे, देखे तो खड़ा रहा, चला है हरिये। हम कहे भगत कक्का, सरसोटो जौन बा, ले जाता देखता है, एका कोथा बनाई पे, ले जाए सबके दे जाए। कहत है प्रधान। आ? सब हम तो कहत है एक घर के पहले ले जाए पहुँचवाए दे, ओकरे बाद तब धीरे धीरे सब घर हाँ, हाँ, पहुँचाए। चला ऊपर की तब ले दिखाई दे, ऊपर की लगावत है। चला। आओ चला जल्दी से। कहत है प्रधान। हाँ। अब की दार आज तुम्हारे चुनाव को हराया है न पाए। अरे यार, हम हरबन करब पहली बात से। अरे तो प्रधान, जितना तू सेवा जनता कई देत बाटा ना, इतना हर प्रधान ना करत होइहैं। जनता के सेवा करब बहुत बड़ा फल मिलत है। चाहे देख लिया, वोट लेके हो 14 जने खड़ा होइ जइहैं। अब देखा था, अब आज एक दिन जब मुसीबत आवत बा, केहू ना आवत बाटे ना आगे। एक प्रधान आपे बाटा, जवन जनता के सेवा करत बाटा। एक काम कर, अरे यार, मोबाइल में नेट होता, मैं कहिए काम कर दे, तो आओ जला जल्दी। चला, चला, ऊपर के लगे। कहाँ भिटहुरवा बा हो प्रधान? अरे राजू, का देखत है? हाँ प्रधान, भिटहुर तो बहुत बड़ा तगड़ा हो। एक काम करा, हाँ? 10-5 ऊपर ही लादा हमरे। हमें एक बात की शंका लागत है, कतना भगतवा अपने व्यवस्था में न पड़ा होई। चली तुरंत देखी कहाँ बा। खाना वाना कुछ खाऊ? कहाँ बहिनी खाना बना? गैस चुक गई बाटे, लकड़ी उपरी बा नाय, खाना नाय बनाई इन्होंने, कहा था कैसे बनाई खाना। खाना का गैसिया त बहिनी कहिए देखा पता लगाए हो मिले उले कि नाय। अब कुछ पता नहीं लागत मिले कि नहीं मिले। कैसे त बने, कैसे खाए जाए बहिनी, ई दशा बा। गोरी चौक राखी नहीं जाए, तो लकड़ी बहुत है, वो बात है का। महतारी। का भैया? कहत है महतारी, रच्चौ टेंशन जिन ला तू, गैस ना मिलत ना? नहीं भैया, कहाँ गैस मिले? अरे तो गैस छोड़ा महतारी, देखा उपरी और लकड़ी कमी न होइ पाए। प्रधनवा जवन बना, अरे सार 4 साल 8 महीना मलाई काटे बा, पूरा गउँवा के रुपयवा लूट के धइ लिहे बा। बहुत चढ़ाए बढ़ाए महतारी, तब जाए तैयार भौ परी लकड़ी भेजवावे बदे। हम कहे, तोहरे प्रधान रहे कवन फायदा, 40 घरे चूल्हा नाय बरत बाटे। ये कहाँ बरत बा चूल्हा, लकड़ी? इहे कुल गलत है महतारी, सब गैसे पर आधारित बाटे ना। अब प्रधानवा जवन है ना, बहुत मला माई पलागी, अब की ध्यान दे जाओ, त हम कहत हई, हाँ भाई। लकड़ी के दाम भेजवाए दे। हाँ। खाए पिए में टेंशन जिन ले जाओ, तीने टाइम खात जाए, जवन लकड़ी के चूल्हा लागे, कुल पठवाई है। चला भाई, ये पठवाए देवा की है। एक बात बा महतारी, प्रधान बहुत निक मनई है। देखा, प्रधान अपने ग्राम सभा के जनता के दुख पीड़ा एकदम समझत है। सुनत है भाई, ये सुनत अब बाटे। अब की ना आवे, फिर इन्हें प्रधान बनवे के बाटे महतारी। अरे बनाई, बनाओ प्रधान तो, फिर नहीं। भगत काका, चला बे फिर खी देख बनाए। चला ठीक है। चला, पलागी। भाई।